साइकिल लेके आइ गई, हमार काम होइ गया, हमार साइकिल होइ गई। समनवा लेके साइकिल छोड़ लेब अब तू। भाई, हम सही से करबे करी, जा। जा, नहीं, हमार माई जनता ना, तुम्हें मारी भगाए। जा, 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 निकल, जा। निकल पतली गली से, जा। जा। इतना जोर गर्मी परत है ने, अगर रचकउ बचाए के न रहा ना, ई नींबू पानी न पिए त हैजा कालरा कुल पकड़ लेत बा। मनई इतना मरत है भैया, हमका मरे के ना, हमका यहाँ देश दुनिया में रहे के बाटे। और रात में इतना गरमत है, मच्छर काटत है ऊपर से। आ बेटवा के बोलाई, आज एक नया पंखा मंगवाई, एकरे बाद जवन है ना चैन के नींद, तब जवन है आए। लेकिन एन्हना दुइ ठे बाटे ना, एन्हना कुछ था पता नाहीं रहा, बिना बोलाए लगे ना यही माई के कि चली माई के देख ले, माई हमरे का करत ही। कौनो बाटे रे, शरबत घोरत ही पीबे? मर गया दुनो मिली, जिन्ने आवत जाता रहा जे, पी ले तब बोलाई। एहमे रसा न निकरत, का जनी कौन नेबुआ लइया के धरे बाटे, चुचका हवा, चुचका हवा। हटा, रहा दे। अब रस के जाए के फायदा करे देही में। हे नन्हका, कहाँ गए? हियाँ आउ तो। कब से बोलावत है, नाहीं सुनात बाटे। यह देखा, यह देखा, डान भहन। का माई? के हथवा टेढ़ करे है? हथवा स्टाइल है। सही से बैठ जा, ढेर स्टाइल जिन देखावा। बोला जल्दी। बोला जल्दी। कहत है ना, रात में बहुत गर्मी होत है, मच्छर काटत है। तो गर्मी हो तो मच्छर काटत, हम का करी? का हम मच्छर की दवाई ले आए क्या? नहीं, जा पंखा लेके आवा, एक नया पंखा हम बदे। अरे पैसा न कौड़ी पंखा लावा, जानता हूँ गर्मी से बचे के एक जुगाड़ बा। कवन? अब बोरा भे ले और वो अपने देह में लपेट ले और वही पानी डारे जाकर ऐसे। बुढ़ाई रहा है, ओका करम ना तो 2 दिन में मर जाबे, निमोनिया हो जाए, सर्दी जुकाम पकड़ ले तो। देखा, निमोना आलू ना होए, ठीक बा? त जा बे कि नहीं पंखा आने। चक्कू दिखावत हूँ। चक्कू नाहीं दिखावत ही, सोझे से बतियावत ही त नाहीं सुनात है। चला ठीक, पैसा लावा तो जाते ही। पैसा लावा, पैसा काल तो देहे रहे ना। अरे तो काल दे 10-5 रुपये में पंखा आवत है। जा ओकरे ना, हमरे नामे से उधारे लेके आया दुकानी पर से, हम दे देबै। हमरे नामे से, केकरे नामे से? हमरे नामे से। हम कहे जात रहे ओकरे नामे, ननका के नामे से, उहू काल पैसा दे रहे, 2000 रुपये मांगे रहा है। तोहार नाम हुआ चलत बा? हाँ, बताई दे, बताई दे ही। चला ठीक, जात है। हाँ, जा। प्रधानमंत्री भई नहीं हो, तोहार नाम बताए के पंखा मिल जाए। कैसे ना मिल जाए, कुल चीज लइ आवत है, आलू, सब्जी, टमाटर, प्याज तो कुल लइ आवत है। अरे 10-20 रुपये की चीज कहू भी दे दे, लेकिन बड़ा चीज आए। हाँ, तो कुछ दे दिए अपने लगे से, थोड़ थाड़ लगाए दिए, थोड़ थाड़ बकाया रहे, बाद में दे उठे। चला ठीक, जाते लेके आई था। हाँ, जा। ला हवा खूब। का तू एसी न लगवाई देत? लगवाई देता नहीं। ई पतरवा में? यही भाप के आई तू पंखा मंगावत ही। हमका एसी ओसी न चाहे। घर दुआर अच्छे से बनवा ले तब एसी लगवाई। नहीं तो हमका एसी न चाहे, मैं पंखा चाहे। रात में इतना मच्छर काटा तब उन्हें टांग बाग सोवत छते पे जाई के। हम बुढ़ाई ना चढ़ी पाई तो ना छते पे, गोड़ पिरात है। हम मनई नहीं, हमरे गर्मी नहीं लागत। तो छते पे सोवत है ना, वही ठंडा लागत है। तो छते पे तू चली जा कर। कही दे हमार गोड़ पिरात है, चढ़ी नहीं पाई। तो सीढ़ी लगवाई दे। जाता है कि नहीं तू ऐसे? जाते लेके आई थे। हाँ, जा। और अगर ना दे ना, तो हम चला अब लौट के। हाँ, जा, जा। हाँ, ठीक बा। हाँ, कैसे ना दे? एक जने के तो काम बताए दे है, अब चोरवा का जनी कहाँ टहरत बाटइ। करे हे चोरवा, तई कहाँ बाटे? हियाँ आउ तो। का जनी कौने देश दुनिया में न रहत है ना कि सौ दाँय चिल्ला के नटाई फारा तब निकरही। का माई के नटाई फारत हऊ तू? करे ई का करत है तई? के साड़ी लुगा पहिरे है? साड़ी पहिने सीखत है, लगन लेबे अगले हफ्ता से। दहिजरा के नाती इहे कुल रहिए करे के अब तोहका? और का, एक लगन 500 रुपये कमाब, ठीक बा? अच्छा, 500 रुपये कमाबे। अच्छा, चुप रहा, अब नाचत ही, बताओ कैसे नाचत ही हम, ठीक बा? मन करे सिलवट पे लोहना से कुच दी जवानी राजऊ, कौनो सावत संग काटा तार चानी लगा के मच्छरदानी राजऊ। चुप! दहिजरू के नाती नहीं ते। छठ मनई देखी, गाँव देश के काऊ कहीं रे? गाँव देश से नाय मतलब बा, ठीक बा? गाँव देश से नाय मतलब, कौने दुनिया में रहबा? यहीं रहब, अपने घरे रहब। यहीं रही। साड़ी लुगा जाए के हमार निकार के धइ दिए, गन्हवा के धइ दियत बाटा है। ओ हो हो। और कौनो काम धंधा नाय करे जात है, लगन में नचिही, जवानी ही नहीं वही। ऑर्केस्ट्रा खोलब हम। अरे, रहिए एकदम ना उहई। का उहई? अच्छा माई, एक बताओ, सही नाच पावत रहे कि नहीं हम? और का गाना नाची? मोहना तूर देब अब्बे डंडा लइके खी। एक मिलक भेजे है पंखा, नहीं तोहका कौनो काम धंधा नाहीं करे के, बस भैया ठुमका लगावा। एक गाना माई और नाच दे। नाच ले, तोर मन बाटे तो। ठीक बा। नाच ले, चल तोका भीतरा तब बताइत है। माई, एक गाना तू गावा, हम नाच। हमरे गाना नाहीं अउतई। कौन गाना? हाँ। ए राजा जी, बाजा बाजी कि ना बाजी? हे राजा जी, बाजा बाजी कि ना बाजी? ठीक बा? बाजा बाजी, इही हाल रहे ना, तो बाजा नाहीं, निपोरवा बाज जाई तोहार। का भवा? कौनो लड़की ने, अइहीं ने बियाह शादी करे बदे। अरे, हम खुद चला जाब उनसे बियाह करे। हाँ, खुद चला जा बियाह करे। कहे नचनिया बजनिया होवे के बियाह करे तोरे बेटवा से। हो। हो, हो, हो। देखित केतना पैसा कमाई लेत है। ठीक बा। ठीक बा, जाए ऐसे। पगलाइ के बा बाटेन आजकल के लड़के। बस एक जने के देख लें, अपना उहे शुरू कइ देइहैं। एका ढोवत ढोवत ना हमार गांड फाट गई। अब माई हमरे भेज दें कहीं जा पंखा ले आवा, एक ससुर इतना एक कुंटल बा ई फर्राटा पंखा, जान लगे एकदम मूड खराब है गर्मी में। अब लइ चला बेका सारे, पहले हवा मारे ले खूब जो तब फार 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 अपने लगे लगाए के ऐसे कर आगे वाला है पट्टी खोल के ऐसे आगे खड़ा होके हवा लेब खूब। एकर पहले पैसा मैं वसूल करब। अब सराय कौनो देखात ना है, कौनो आ जाए लाद ले, लाद घरे ले चला जाई। अब गर्मी में हमरे बस कराने का कैसे हम ले जाब अब? भैया, ए, ए। का हो? रुका यार, ये पंखवा हमारे घर पहुँचा देता है। यार भैया, पंखवा तो यार बहुत वजन, हम एकर ले जा नहीं पाऊ। भैया, पहुँचा देता कैसे यार? ले चले का? हाँ यार, पहुँचा देता है। चला, पर भाड़ा लागे जानता है। कै रुपया लेबा? 350 रुपये भाड़ा लागे एकर। अरे यार, जना ट्रैक्टर है तोहार साइकिल, ये बोलेरो है, पिकअप है का? अरे भाई, ये अपन दूसर लम जात ही। रुका यार, अगर ठेलिया होता ना, हाँ। तब वो 100 रुपये में चली जात। और तू ले यार साइकिल, तब वो 350 मांगता है हाँ यार। भाई, ये ले 350 देवा, चलब लेकिन इतना ले हम जाब। रुका, अच्छा, दराज इन ठीक बा, जानता है? हाँ, ला दे। चला, ले चला, अपने माई से देवा दे पैसे। हाँ, हाँ, ला दे। चला। ला दी? ला दे। ले चला भाई, अब का करबा, जब अपन गर्ज रहत ना, तो गदहा के मामा कहे के पड़त है। चला, ले चला। जल्दी आवा। हाँ, ले चला भैया। पकड़े रहा। हाँ, पकड़े ही। आवा, आवा, आवा। चला। चला, उतारा अब जल्दी। अरे, देखा यार, गिरा है जिन। का कहा था, एकदम जानता, पंखा लावे में ना, गांड फाट के एकदम दरवाजा हो गई। अरे यार, बहुत हालत पंचर हो गई, इतना वजन भैया। ए माई, आ बताऊ। आ ये पंखा लेके आई है बेटा। हाँ, पंखा लेके आ गया, अब जाना घरे में खूब हवा ला। घरे में हे भैया, पैसवा मारब दे। माई, एकर पैसा दे दे। केस पैसा? ई पंखवा ना, ई साइकिलिया पे लाद के लाए है, कहाँ से ना हम थक गए लावत लावत। अच्छा, ये एकर साइकिल है? हाँ। बढ़िया की लाद के लेके चलाया, हाँ। एक चीज और आई गयो ना? हाँ, बात करे हाँ। ऐसी। कैसन पैसा? एक का भड़वा है, लेके आके लाद लेके आई है। अच्छा, तहार ठेलिया ना आई है, चार चक्कहिया ना आई है कि तेल पिए तो है तोहका भाड़ा चाही। मेहनत लागत है, मैं लेके आई। मेहनत हमार बेटवा तोहरे साथे करे वो पकड़े रहे ना, मैं कहीं से लेके आए ही। अरे, हम कहती कोनो एहसान नाई कई दिहे बाटा। सुन ले, सुन ले, तू जात आज छोरा लाग तार बार छोली, अब बारवा छोल के ना, एमन करिखा लगाई ना, पूरा चौराहा गाँव घुमाई देबो मैं। ना यार, हमार पैसे दे, हम जाई घरे। सुन ला, अगर ज्यादा बोलबा ना, जौन पैंट पहने है ना, पैंट उतरवा ले। ना यार, एक दिन उतरवा। नहीं जाबा? हाँ, हट, हम जाती घरे। कहाँ जाता है? कहाँ साइकिल लेके चला तू? हमार साइकिल ये है। तो हाँ, ना, ये हमरे दुआरे आएगी ना, हमार चीज होई गवा अब। ई बात। हाँ। हमार साइकिल अपने घरे ले गया। हमारे साइकिल बा ना है, साइकिल लेके आएगी, हमार काम होएगा, हमारे साइकिल होएगी। समनवा लेके साइकिल छोड़ ले बाप तू। भाई, हम सही से करवाई कर, जा। जा ना, हमार माई जनता ना है, तू भाई मार भगाए। जा, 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 निकल, जा। निकल पतली गली से, जा। जा। बेटवा, बड़ा निक काम की है तू। हाँ, दो काम, एक साइकिल आएगी और वो। एक अलग जना अंदर धई दे। तू ले जाके चुरा दे। एक साइकिल ये? हाँ, हाँ। तू पंखा लेके आया ना? हाँ। हट, बगल हो, बगल हो। जा। अरे, ये कैसे लग जाए? पंखा मिल गया, साइकिलो मिल गया, अब जान ल मजा बा, ना तो बाजार जाए हमका पैदल जाए के पड़त रहा। अब हवा लेब, अब साइकिल का आनंद लेब, मस्त। ओ शंभू। ई राम हो, इतना घामवा बाटे सार, इतना खटाउबो के सार, साइकिलिए वेने ना आए दिहे। का कही ने सार, साइकिलिए छोड़ लेन, अब जात ही अम्मी पापा के लिए क्या बताई, तब सार साइकिल दे के आने ने। अरे बाप रे, पंखा तो आइ गवा। चला अच्छा हो, पंखा लियाइ दिन। हमार महतारी ना बेचारी गर्मी में एकदम पसकत रहत ही। इतनी गरीब यह हमार महतारी कि कहूँ एक ही पंखी जुहावे ना करत, पंखा त बहुत दूर के बात। हे ओ हे, हे, जाए दे, सोवत आहे ना, इनका सोवे दे, जाई जल्दी से अपन बैग वैग पैक कइ लेई और ई पंखा लइ जाई अपने नैहरे पहुँचाइ देई। हमार महतारी देखे ना त एकदम खुश होइ जाए, हमार बिटिया हमरे बर पंखा लियाए बाटे। ये अबे ले सोवतइ बाटेन। हे, हे हो। का हो, का बा? का तुहू ना पता नहीं कई दिन के बसियार जागा, एक बार बोलाए बोलते नहीं। अरे वही माई हमरे पंखो मंगा रहे हैं ना, गए गदहवन के नाई पैदरे मूड़े पे लाद के लाए हैं, तो थक गए, हमरे थकान लाग रही, नींद आई गई। देखा माई हो, एक हम ना जानी तो पंखा हमरे नैहरे जाए, समझे कि ना? हम तोसे पहिले ही कहे रहे ना। अरे पगलो, हमार माई जिए न दे, मार कच्चे भूज चबाई ले जाए। कुछ ना, हम कुल ना सुना चाही, जाना ताना हमरे नैहरे में मेरे भाई ना बाटे, महतारी अकेली है बेचारी, और कितना गरीबी है हमरे नैहरे में, पतरा में रहत है हमार महतारी। अरे तोरे माई गरीब है, पतरा में रहत है, तो काम से उनका अमीर बना देब? अरे तो कम से कम एक ही पंखा ले जाब, दे देब, कम से कम अपन हवा त ले हमार माई। अरे जब तक पंखा नाहीं आए रहा, तब तक नाहीं तू अपने माई दिहू। आज पंखा हमार माई मंगाएस, त अपने नैहरे लेके देबू। तोसे पहिले कहे रहे कि नाहीं? कहत रहे ना कि पंखा मंगाए, मंगाए, कह दे, हाँ, आज का, आज अरे, तो हमरे पैसा बरे, हमरे पैसा होत, अगर हम अपने पैसा के लाई होइत, तब तोरे नैहरे में का पहुँचा देत। हमार माई मंगाए बा, उधार हुआ। अच्छा, काल के जब हिस्सा पूरा बटई लागे, जावा लप से लाइन लगाऊ बा। कहाँ लाइन लगाऊ? हमरे नैहरे और कहाँ? तोहार भाई नाहीं बे? भाई कहाँ बा हमरे? अरे, हमका पता ही नहीं, तोहार भाई बा कि नाहीं बे। बा, नदी गाड़ू बियाह कइले हन जो नहाए, अब एहने पतो ना हमरे सार बा कि नाहीं बा। अब आम हम का नेवासा ले जाब? त नेवासा ना लेबा, के ले फिर कुल? नेवासा से छोड़ दे साला, खाए घोड़ा। अच्छा, चला ठीक बा, तब देब तुम्हें अच्छे से। माई हमार कहाँ बा? माई ओहरे गई हन गाँव कहती, आज बारात जाती है चाची के हियाँ। चला, तोरे चक्कर में पड़ चला था, अगर माई हमार देख ले ना, फिर जिए नहीं दे अपन जानू तब। जल्दी चला, लाई माल चला। हम तो लाई चला, चला। हाँ, चला। लाई चलत ही, माई हमार ना देखे पावे बस। अब माई अगर न देख पाए तो माई कह देब कि पंखा कौनो चुराई ले गए। जानता है ना, अगर देख ले फिर अपन तू जानबू। हाँ, हम जानब। हाँ। ई पंखो हमार महतारी जब देख लेही ना, हाँ। एकदम खुशी से पागल होइ जाई कि हमार बिटिया में पंखा दइ दिहेस, गर्मी दूर चला, करिस। ठीक, हम तो गदहा बैल भवई यही। माई अगर ओसरी होई, वो हमका बैल बनाई दे, तोहार ओसरी तू बैल बनाई दे। अरे यार, मनसेधू है तू, जो ना है का मनसेधू मार करत हा, समझ्या? चला, ले चलत है। चला। अब। चला, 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 चला। हाँ, चला जल्दी, जल्दी। दिन भर घूमत रही। हे रे, हे, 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 बरधवा। का माई? कहाँ, कहाँ पंखा लेके चले तई? माई, इन्हीं से बात करा, हम ना जानित। कहाँ हो घुघुट्टा काढ़े? हमरे नैहरे पंखा जाता। केस तोहरे नैहरे जात बाटई? केस हमरे नैहरे जाता? हमार माई गरीब है बेचारी, ओकरे हवा ववा कैसे लागे, गर्मी लागत है कि नाही? पंखा कहाँ बा हमरे नैहरे में? हो, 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 इतना दिन नाय मंगाए, तोहरे माई नाय गरीब भई रही, नाय उनके गर्मी लागत रहा। हम अपने बदे मंगाई, नीचे धर। हे, हे। ए, रुका, देखा, लेट जिन करा, अब हम बस ना मिले, आओ, चला। चल। ए, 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 अब हम मोहिक मारब तोका, ठीक बा? हमें ले पंखा, छोड़, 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 ए, ए। छोड़। ससुर। अब हम मोहिक मारब तोका, बता देता ही ससुर है। बड़वार भाई है, तोका लाज शर्म नाहीं ने? वाला। कितना लाज शर्म, मार तार बटोरत हूँ। निपुण जात बा, पैसा देख मंगाए, यही दहिजरू के नाती हो। तू लड़ते ना अपने माई से, लड़ा। ससुर बड़ा है, तोका लाज शर्म नाहीं रे? कितना लाज शर्म? घरे के पंखा लग जाए, ससुरारी पहुँचउबे जानता हूँ। तू बैग टांग तो। जौन हमार सास सुनाई है ना, वो बेचारे पुरनिया मनई है, कहाँ से उनका पंखा उनका के दे, ले जाए दे। तो का हम जवन है पुरनिया ना यही? अरे तू दूसर मंगाए ले हो। उही जात ही ने खरीद के दूसर दे दे। एक बात बतावा तू अम्मा, तू हाथी या शरीर ले बाटू, एकदम मोट डांट कट्ठी भट्टी बाटू, और जो ना तोहे हवा का जरूरत है। हमार माई बेचारी पातर टिटीरे सही बाटे, ओका इतना गर्मी लागत, वो पतरा में रहत, तू सब जनी देखा, महला में रहत, वो पंखा चार चट्ठे। अच्छा। ए भौजी, ए, ए, का हमरे माई के गर्मी नाहीं लागत? तोहरे माई का गर्मी लागे, खुदे ही दूसरे गर्मी दे दे। नहीं। देखा कैसे पहलवा बोलत बा। दूध के नाई चमकत रहिन माई हमरे, अच्छा, देखा माई तो बतावा। गर्मी को जिस कैसे हो गए हैं। तू तो कह रहो, बारात विदा करे, बरातिया ना विदा की होगा? के जाए बारात विदा करे, इतना घाम लागत है ये। ना, रच के तू अगर 5 मिनट लेट आए हो तू, तो हमारे से काम हो जात। हे का हम हेरे के रहे कोढ़ियवा के। मनई आवत है, जल्दी जल्दी चला, चला। हे, दे भैया। हे। ए माई, चल, चला। तोहका जाए के बा, तेका लिए कैसे जा? दे बैग नहीं, पंखा हम दे ना देबै। पंखा दे। पंखा ना जाए। पंखा दे भाई, दे देता नहीं भाई, ना मार दे। तू तो मेहर बसा है, मारब भाई फट से। अरे, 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 छोड़। पंखा छीना। हे। भाई, मुइक मारब तोका अगर हाथ लगाया तो। हम इनका पकड़े ही दबा। तै ले चल। हाथ लगा। छोड़, कहा थी? छोड़ दे। का हुआ है? पंखा ले ला। हे। अरे, छोड़। अरे। पंखा छोड़बा? मार बेटा, मार। पंखा लेबा? पंखा के लगे जिन नियरा। पंखा लेबा? छोड़, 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 काटे, छोड़, जल्दी, छोड़। डारब। हे, तू हमरे मत से मारता, हाँ? हे? माई, माई, इनका छोड़, हम कहते छोड़, तो रुक जा, रुक जा। तोहन जे जहाँ जाता है। तू हमरे माई, इनका मारा है, अब है। अरे माई, धर, धर, धर। ए, जाए दा। हे भगवान हो। पंखा छोड़। देवरू, जाए दा। छोड़। हट। भाई, मुँह मारा, बताइए, तही मारत नहीं हमार बात दोनों मिली सुन। तो बात सुन पहले, बात सुन। ससुर, तू पंखा लाया, हम लायो का? के माई पैसो दे रही ने? पैसे ना, उधार ला। पकड़, उधार लाई। पकड़, पकड़ ओका। छोड़ दे, कहाँ तही भौजी? जाए नहीं देब हम। चल, हमसे जात है, तू सुबह जा, जहाँ जाए खोई। हमारी यहाँ एकदम से दिमाग खराब करे यहाँ। ऊपर पर आओ ना। अब जानता हूँ, बिना पंखा चला ससुरारी। का करे जब ससुरारी मुँह मारे जब न दिगाड़ू? तब का करबू? नहीं, बहरू चल अपने घरे। अब चला, रात में जब सब सो जाई ना, पंखा तब निकाल के भाग ले जाए। तोरे कारण बाबा। अब, अब, अब। एक काम कर तू पहले। हाँ। जौन ससुरारी तोहे गाड़ी मिली रही ही, हाँ। हमरे बुआ के बेटवा देहे रहा ना, ओका बेच के चला पंखा ले नवा। हाँ, चलावा। हाँ, चल। No, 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 no.